जब हम पहिनी नील रंग साड़ी, जब हम पहिनी नील रंग साड़ी, अरे देखतइ ससुइया यौ जेठनिया जर जायो, अरे देखतइ ससुइया यौ जेठनिया जर जायो। दुबराई गयो बालम जब से आयो हम ससुरवा, दुबराई गयो बालम जब से आयो हम ससुरवा, दुबराई गयो ना, ना जराई गयो, जब से आयो हम ससुरवा दुबराई गयो ना। जब हम पहिनी हो झुमका झुलनिया, जब हम पहिनी हो झुमका झुलनिया, अरे देखतइ हो लहुरी ननदिया जर जायो, अरे देखतइ हो लहुरी ननदिया जर जायो। दुबराई गयो बालम जब से आयो हम ससुरवा, दुबराई गयो बालम जब से आयो हम ससुरवा, ना आई गयो ना हो दुबराई गयो हो, ना जराई गयो ना हो दुबराई गयो, जब से आयो हम ससुरवा दुबराई गयो। मोटकी, मोटकी, पहले तो नीचे उतर मोटरसाइकिल पर से, उतर नीचे मोटरसाइकिल पर से, बताई तोर हम। हाँ? भाई, का होइगा? तू काहे इतना खिसियात बाट्यो? काहे के हमका मोटरसाइकिलिया पर से उतारत हवा? ले तो उतर तो बताई मोटकी, उतर भुइँ उतर, जल्दी उतर, देर ना लगाओ, नहीं ढकेले न दिया बाबा तहे का हम। आखिर तुहे कवने से बात बोल दे हम जौन हमें मोटरसाइकिल पर से उतार दे हवा? का हम तुहका कहे ने? हाँ तो तुहका कुछ कहबो ना है भान बनवारी जी। मोटकऊ, तू हेमा मालिनी होइ गए बाटू, तू हेमा मालिनी होइ गया, हाँ? जवन तू नजर आइ गए बाटू, मोट के भैंस जैसे बाटू, तोहरे के टोरा लगा दे हथियऊ गदयऊ, तोहरे के लगा दे, जेके तू ना लगाई दिया। मोटका नाम नहीं के भैंसियऊ, हेमा मालिनी होइ गए बाटू, जवन नजर आइ गई। आवा भइया, कहूँ भैंसिया के टोना लागत है, भैंसिया के, भैंसिया तो ऐसा करिया रहत है। मोटका, तुहसे तो हम एकदम से परेशान होइ गएन, परेशान हो जस धरम आए वैसे होइ गएन गदहेऊ तू। आ तू हमसे परेशान होइ गया दहिजरू के नाती, दहिजरू नहीं के। घरे वाले तो हमका देख के जरबे करत है, तोहार महतारी बाप कुल घर है, तुहू देख के जरे लागे हमका, तुहू ना देख देख पावत हो। मोटका, हम काहे तुहका देख के जरबे? तू तो ऐसे हमका जार डारती हो, मारती हो, भूज डारती हो। काहे के हम तुहका देख के जरबे? में जैसे दुइ चार पैसा आए, वैसे तोहार रोजे शॉपिंग करे के ताईं तोहार मन कहत है। रोज डेली, कहियो न होए, कहियो तोहार अतरा चला जाए। रोज तुहका घुमंडे घूमे के चाही। गाड़ी बैठ लिया, घूमा। हाल नहीं ना कि एक्को रुपया हमरे लगे परी रहि जाए कि कहूँ दुकान पर चाय पानी कइली। तोहरे मारा मारत यहाँ हमका बहारी भुइँ पे बैठा देती हम अटकाओ। बतावा, भगवती के लूटू नहीं के, मेहरारू के कुछ खंगे बढ़े, मन से दोष त अपने कहे कि जाए गौना दसवा वाले से कहे। जे तोरे खर्चा के डरात रहे, हैजा कटाऊ नहीं के, त का करे के बियाहवा केहे हो? लाए के हियाँ अपने महतारी बाप के भरोसे राखे बाटे हमका कि वही कुल घरे हमार खर्चा पूर करिहैं। ना के बाटे, हमार जिंदगी माटी कई देहे बाटे। जब से तोहरे घरे आई यही, अबहीं तक का तोहार महतारिन बाप हमका देख के जरत रहे। अब तुहू जरे लागे उछिन्नी काटू हमका देख के। हाँ? बतावा मोटकाओ, महीना में चार बार तू शॉपिंगिंग करबू, तो हमरे लगा कई रुपया बचे बतावा? कई रुपया बचे? आखिर हमरे जेबिया में कुछ रहे के चाही कि नाय? सब तोहरन पिछवा हम उड़ाई दी। गाँव में खर्चा लागत है कि नाय लागत, कि सब तोहरन पिछवा उड़ाए फूके दहाए बैठा रही? घर में खर्चा नाय लागत, खाबू पीबू काओ, न खेती बाड़ी में लगाऊ तो, सब तोहरे शॉपिंगिए में उड़ाए दियब तो। बतावा, हर महीने चार ना तू शॉपिंग करबू तो। हमार कमाबे करी थी, जौन एक नहीं एक खर्चा तू बताए रहत हो। ऐसे ना कहूँ काम धंधा चलता है कि कहूँ चलत हुए, कमावा करी, हरदम बैठक न रहा घर में। काहे ना ढेर के कमाते हो? मेहरारू लावा है, तो मेहरारू शौक नहीं पूरा करते हो? काहे ना कर पावत हो? ऐसे नहीं मेहरारू रहते, खर्चा लागत है मेहरारू पीछे, समझे? हाँ? मेहरारू राखे के बूत ना रहत, मेहरारू ना लाए होते। भगवती के लूटू नहीं के, इनके कमाई में हरदम आग लाग रहत है। अब चला मोटका, ज्यादा बहस ना करा हमसे यही रहिया में, समझियो? चार मनई सुनिए तब और बदनामी हुए, जानू मोटका। तो हुआ तो नाई बदनामी, बदनामी हुए तब तो बढ़िया ही बाय, बिना बदनामी तू सुधरबे न करबा। मोटकी, यही रहिया में हमसे झगड़ा ना करी, केहू भाई देखत ना, ना केहू सुनन बाय। चल चुप्पे चल घरे। देखत हा भैया। कहा तहाँ केउ देखे नाहीं ना। अरे जेका तो देखे रहो, देखे लिहिस, कैसे लुकवावत हो तू? देख लीस रे मोटकी, हमका तो केउ देखाता ही नाहीं नहीं है। तोहार अकिलिया हरदम घास चरे चली जात, कहाँ से तू देखे पाउबा? हाँ, आज 11,000 सब्सक्राइब है, वही भैया बहिनी सब देखत है और की देखे। देख लिया भैया बहिनी हरा, ऐसे हैं हमरे बनवारी। जाने आप सब आई कहा था कमेंट में कि बनवारी जी का गारी न दिया करा बड़की जीजी, ऐसे हैं। मटकवा बहुत होइगा, अब रहा दे बेइज्जती करा, अब चली चला चुपे कर ले अम्मा। फिर चला मोटरसाइकिल ये लेके आगवा आगवा, चला हम आवत ही मजे मजे पैदल। तुम्हार पेट भर दे, तोरी गाड़ी पर की जाबे न करबे, जा। हम चलत ही आगवा आगवा, आवा जल्दी। हे भैया बहिनी हरा, तनिका हमरा सुन लिया फिर। गाड़ी और मोटरसाइकिल होत है ना, मनई के बैठावे के ताईं, गोरू भैंसी के बैठावे के ताईं ना है कि गोरू भैंस बैठा लिए, हमार मोटरसाइकिल यो खचाड़ा होइ जाए। और तनी मोट बाटी बैठ लिया तो 4 दिन में से खचाड़ा होइ जाए। ए मोटकी, हे, हे, तनिका इहर सुन। बोला, का कहत हा? मोटकी, हम इहे कहत हई, अतरी दूर से हम चलावत आवत हई गाड़िया, हमरे बड़ी जोर भूख लागी है। तोरे न भूख लागी बा, हमरे ना भूख लागी बा का? तो कहीं चला चटवा खा ली जा दुकानिया, पता ना खवाया है। अरे मोटकी, उहे तो हमहू कहत हई, खाए लीन गा होता तो बढ़िया रहता है, तनिका जरा तसल्ली तो होइ जाता है। ना खवाया तो अब का पछतात हा? मोटकी, अब तो गलती होइन गई, अब का करबी? भूखिया एकदम बर्दाश्त होत नाहीं ना, बर्दाश्त के बाहर ही है मोटकी। एक तो छोटकी खनवा बनाइन हुए, जब दुई थरिया में परस लाओ, एक थरिया में अपनी ताईं, एक थरिया में हमरी ताईं। सुन मोटकी, माई जानत ना तोहका हम बाजार लइके गए रहेने। अम्मा कुछु कहिहैं, नहीं तो हमार बाबू कुछु कहें, नहीं हमार बहिनिया कुछु कहे, नहीं हो सकत है देउरनिया कुछु कहे, तो कुछु बोलत ना जाइस तै, ना कुछु बोलिस, सिर्फ तू खाना परस ली दुई थरिया में, आ परस के लइके चली आइस चुप्पे मारी। अच्छा, अच्छा, समझ गए, समझ। बस कर बतावे का। मोटरसाइकिलिया दलनिया में खड़ी कइ दिया, तो फिर आवा, हथवा गोड़वा धोए के। ना परसुआई के लइके आवत ही। अरे माई, त हियाँ कहाँ घूमत ही? ना हो, हरिया गौना के ओरिया गए रहे माई तै। ए बनवरिया, जैसे तै अपनी मेहरी लइके घूमत है, वैसे हमहू गए रहन घूमे, जानिस? हाँ? ना माई, झगड़ा के झर हियरा करत हे। हम घूमे टहरे ना गए रहन, मेहररुआ के लइके बाजारे गए रहन। मेहररुआ का कुछ सामान वामान खरीदे के रहा, तो उहे कही चला खरीद दिया, तो वही गए रहन। चला ठीक बा, गए रहे, ओका हम ना मिनहा करत ही। बताओ बनवरिया, तोर मेहररुआ गए रही सामानवा खरीदे, तो अपन इन ताईं सब खरीद के लाई बा, छोटकी इन ताईं कुछ लाई बा खरीद के? सुन माई, वैसे है, का करे ता हम खरीद के लाउब भाई हो एक ताईं अपनी। हमार भैया लाई कि हम जाए के लाउब सब सामान? बनवरिया, ई बताओ, तै जेठ लागत है, हम मानत ही, लेकिन तोर मेहररुआ तो खरीद सकत रही, ओके तो देउरानी आए, क्यों ना खरीद पावत रही? छोटकी के ताईं, ऐसे अपनी ताईं खरीदे, छोटकी के ताईं खरीद लेती, तो ना खरीद लेती? का करे खरीदबा करे मोटका? ई मोटकी तो पहिलवा कहीं मशीनी आए, का खरीदे अब? अपने अपने देखा था, ई मोटकी खाली अपने बारे में सोचत है और केहू के बारे में ना सोचत कुछ। महीना भर में 10-10 दाईं शॉपिंग कर ले और बाकी सब जहाँ चूल्ही भार में। हाँ? अरे माई, जब हम तोका देखी थी, तब तो वही छोटकिन के पक्ष लिया थे। घरे में दुई पतोह हुआ है, तो दुइनों को एक एक नहीं देखा कर। एक आँखी से, दुई आँखी से दुई ठोले के ना चिता माई। आवा अम्मा, कबो हमरी मेहररुआ के ओरिया से बोल दिया करा, हमरी मेहररुआ के पक्ष कबो ना लिया तू मोटकी के, हरदम सिवाय वही छोटकिन के पक्ष लिया तू, वही कुआर से तू बोला तू। आ माई, खाली वही छोटकिन त ना सब कमावा कुल कइ लिया था घरा के, हमरे मेहररुआ तो कुछ करत है। तू दुइनो पतोहिया का दुई रकम देखा थू, बड़की का यानी मेर देखबू, छोटकी का यानी मेर देखा थू माई। दहिजरू के नाती, आए है तू अपनी मेहरारू के बखान करे, तोहार मेहरारू केतना उखर परत है, जौन बखान तू करत है। दहिजरू के नाती, आए है तू अपनी मेहरारू के बखान करे, तोहार मेहरिया केतना कमावा करत है, ओका तुहू जानत है, कुल कमावा त हमार छोटकी करत है। मेहरिया तो सिर्फ लाली लिपस्टिक लगाए के मुढ़ा चढ़ी बैठी रहत पलंगा चढ़ी, और का करत है? हाँ? हे माई, तनिका एक ठिया रुक ताऊ। अब रे बनवरिया। तनिका रुकी रहा तो बताई तो है। माई तो है चिल्लावा कर खड़ी होई के, हाँ, अब तो हम चलन खाना खाए, तो है चिल्लाओ। हाँ? खती है बहिनी, ई उछिन्नी काटा बनवरिया कैसे चूतिया बनाए के निकल लीस। उछिन्नी कटाऊ, चलो अब तहार बताई तो है, आवत ही। देखो तब, ई हमार माई हरदम कचर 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 लगाए रहत है। यह घर में हमारी मेहरारू कोनो गिनती ही नाई ना। अब भैया, यह मेहरारू के चक्कर में सबेरा से कुछ खाए नाई है। भूख के मारा हमार हालत खराब भई बा एकदम से। का जानी फिर से चूल्हवा बार के बनावे लागी मोटकी। ए झिंकुआ के माई, झिंकुआ के माई, खनवा लावत हयू कि नाय हो? ले आवा हो खनवा जल्दी, झिंकू के माई। का वा रे, का वा रे बनवरिया, का वा नरिया फाड़ के जोर जोर चिल्लात है? ए माई, तू फिर आइ गए? मैं पहुँचा रहन तबे से बोले के त शुरू केहे बाटिस माई। और बोल के पेट नाय भरा बा कि भर गा हुए? आइ गए माई। तू के पूत, बोले वाला काम करबा त बोला ना जाबा, हरदम मेहरी के लइके उड़े रहत है तू। माई, सुबह से कुछ खाए नाय हई, हमें दुई कवर खाए लिए दे, ओके बाद जितना मन का उतना दे सुना लिहिस हमका। अबहीं बरबरा न माई। ए झिंकू के माई, लावत हयू खनवा कि नाय हो? ए बेमारी काटू, भगवती के लूटू, ऐसे लागत है से अज्ञान है खेत से हर जोत के आवत रहे। ए भगवती के लूटू, अपनी मेहरिया के लेके बजरिया त ग रहे? लागत है जैसे खेते में से हर जोत के आवत है, मारे तला जोर भूखान हा तू। झिंकू के बप्पा, लिया खा। कहिस मोटका, के कहिस तुम्हें खाना लावे का? खाना केहू खाए के ना मिले, 24 घंटा अपनी मेहरी के लेके घूमत है, तने भूखान है। काम करा ना धंधा घर का है, भर में हुरे बैठ गया तू। हम आई, ये तो बात बताई, हमका कुछ कहबे तो हम बर्दाश्त कर लेबे, लेकिन हमारी मेहरारू कुछ कहबे तो एका जान ले हमसे बुरा केहू हुए ना, हमसे बर्दाश्त ना हुए, एका समझ लीस माई। देखा बहिनी, ई देखा एकर मेहर पोसवा के। हमार छोटकनी पतोह दिन भर टहल करे। ये बेमारी कटऊ हरदम मेहरी के लइके उड़े रहत है। ए बूढ़ा, देखी त तहार छोटकी पतोहिया केतना उखर परत है। केतना काम करत तहार छोटकी पतोहिया। तो ज्यादा बोलियो ना, एका जान लिहू। पतोहिया ना का तो के करत है? तै करत ही? चल देखाई के करत है। बेचारी सबेरे उठ के चौका बर्तन ना करे, त मजाल नहीं ना केहू के मुँहे जूठ लाग जाए, जब तक चूल्हा ना बारे, खाना ना बनावे तो। ऐसे भूखा सो मट के रहा दिया खाए का। खाना खाए का रहा दे बनवरिया, चल देखाई, छोटकी टहल करती है कि ना करती है। मोटकी देख, आँखी से देख, खाना बनावे जुटी बा, सबेरे से उठी, झाड़ू बहाड़ू किहिस, सब बर्तन चौका किहिस, तो लायक खाना बनावे जुटी बा। तो ओका त कलिया कहन कपड़वा धोए गए तो तोर भूसी खसक गए, जा खरहिया में लुकान रहिस तै, पहुड़ी रहिस, तै का करबी रे मोटकी, भैंसिया गदहिया। लू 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 कह के बनाए का दीन, चली हो बड़ी बखान करे बूढ़ा तू। हम रोजे करथी वो तू का ना देखात बूढ़ा। तू करत हूँ मोटका, कुछो करत हूँ कहिया। मैं डबल ढक्कन लगा लिया। तो फिर तुम्हें चिताई परे, नहीं तुम्हें चिताई ना परे। चाहे तना हम कमा कई डारब, तुम्हें कुछ न चिताई परे बूढ़ा कबो। छोटकिन के कमवा देखात तू का, बाकी और कुछ ना देखात है। खाली छोटकिन के बखान करत रहा तू, छोटकी हमारी कह दिया था, छोटकी हमारू कह दिया था, हम तो कुछ करबे नहीं करी ना बूढ़ा। बूढ़ा कहिया हमरा बखान कइ लिया करा, हरदम छोटकिन का ना बखाना करा। तो जब बखान करे वाला कमवा करबू तबे तो बखान करबे, नहीं तो का झूठे बखान करत तू का? रहा दिया अम्मा, झगड़ा काहे तू करतिया है? रहा दिया अम्मा, का करे तू अन्ना से बोलती है, झगड़ा करती है फालतू का। बोली कैसे ना, कैसे ना बोली? ए नानी रोज अपने भतारे के लइके उड़ी रहे घूमे। हम तो अकेला घर का करत है तो हम बोली ना। ए माई रोज अपने भतारे के लइके उड़ी रहा थी। ए माई, हमारी मेहरारू के बुराई ना कर। हमार मेहरारू ना आई होत ना, कहियो चूल्हा ना बरत तोहरे घरे। बस करा बड़काऊ, का बोलत हा? का जब से जीजी आई तबे चूल्हा में आग परेला का? ओकरे पहले चूल्हा ना बरत रहा का? तोरे सब हवा पी के रहत रहे हैं। छोटकी, तै हमरे सबके बीच में ना बोलत, अब सही बाय। तै हमसे छोट है तै, ये करे मारे तोसे हम बहस करा ना चाहत ही। तो तैसे बोलता है, हमरे शर्म लागत है, ऊपर से टैं टैं बोले जाता है। कहू, बड़ी तोरे लाज लागत है ना, इतना लाज शर्म वाला होता तो रोज मेहरारू के लेके बाजार ना घूमते। छोटकी, बहुत ज्यादा ना बोल। हमार मन से तू हुआ, चाहे हम बाजार घुमा, चाहे मेला घुमावे, तोसे का मतलब बा? काहे खलत बाय रे छोटकी? एकरे मारा बा जीजी कि घरे कमवा कइ लिया करा, जहाँ मन कहे तहाँ घूमा करा, चाहे बाजार घूमा, चाहे हाट घूमा, चाहे मनसेधू लइके घूमा, चाहे लवंडा लइके घूमा, समझियो? नहीं घरे कमवा कइ के जा तू, सब कमवा कइ के जा करा ना, जब टहली के जून रहे तो सज बज के निकल जाबू वही लागे भरा से। खाना वाना बना लिया बा, तो वही लागे खाए के जूनी घूम के लौटबू, तो परस लेबू थरिया, चली जाबू लेके कोठरी में का। खा लेबू, तो वही लागे पहुँच के पेट सुहरउबू। देखत है छोटकी तैका कब्बे से, बहुत टपर टपर बोलत है। हाँ, देखी तो है, बहुत तोरे लाज शरम बाय। हाँ? रे माई, अपनी छोटकी पतोहिया का समझा दे कि हमरे मुँहे बहुत कम लागे, एका जान लिहू माई। हम समझाई रे बनवरिया, का हम समझाई? हमरे ज्यादा गुस्सा लागे ना, तब दुइनो मिला के उठा के पटक दिया यहीं। ए बूढ़ा, का इतना ऐंठत बाटू? तोहरे में गुस्सा ना लागत, हमरे गुस्सा लागत है। हमरे ज्यादा गुस्सा लगवाबू ना, तब हमें लागे नैहरे चली जाम, नैहरे का जान लिहू। जा मोटकी जा, अब्बे चली जा नैहरे, का करे खड़ी है, जा। जीजी, हमरे नैहरा में तो गड़िया मिली नहीं ही, तुहे घूमे के ताई। वही तो कह दिया बड़काऊ बैठा ले, ले जाता है नैहरा छोड़िया। आवे, वही तो बैठ के घूमत हो। और का तोहरे बूता है कि बड़काऊ के बूता है निकरवावे के गाड़ी? आन के धने पर घूम लिया बैठ के। जानी बड़की जिज्जी, का बोले बिना मरी यहाँ। हाँ? देखो भैया, या न काय बोली, जतना हम सोचता है हमें न बोले के परे, उतना ही टपर टपर बोले जाती हैं। ए झिंकू के बापा, चला हियाँ से, ई तो अपन लाज शरम धोए के पी ले बा, तुहू ना पी लिया धोए के। झिंकू के बापा, चला हियाँ से, चला, एकरे मुँहे लागब बेकार बा। कुछ लाज शरम बाय नाय, जाना झिंकू के बापा, चला हियाँ से। ए जी, तू कहाँ चलू? बड़काऊ का जहाँ जाए क हुआ जाए, लेकिन तुहे ना जाए के बा। तू सारा काम घर का अपन निपटा लिया, तो जा जहाँ जात हो, उलर्रा मारा, समझियो?